डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। अरे बाबा! ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। रुको जरा, सबर करो। अरे बाबा! अरे बाबा! पैसा ही पैसा होगा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। ई बतावा सरवा, एन्हने मेहरारून ई बाबा के इतना पता नाहीं काव चढ़ाई चढ़ाई के कुल जात हइन। जौन पहिर जात हउ, एन्हने बाबा के ऊपर चढ़ाई जात है। लागत कौनो बहुत ऊंची पहुँच वाला बाबा है। हाँ, चलत हई दीदी के बताई तुरंते, और दीदी के लियाए के आइब ई बाबा के लगे। के जान होइ सकत है, हमने जौन चाहत ही, हमने के मनोकामना पूरी नाहीं होता, ई बाबा अगर आशीर्वाद दइ दे, त हमनो के मनोकामना पूरी होइ जाए। तबे न एन्ने कुल चढ़ाई जात है न। एक काम करत हई, अब काम ना करे जाब, पहिले चलत हई दीदी के लगे, दीदी के बुलाए के तब लेके आई। तू माना न माना ए रानी, तोहके आपन बना लेले बानी। का रे? ए दीदी, शेर उर दौड़ब का? शेर नाय दौड़ाए बा, रह जो। चोर ना केहू के का थे ना? तोके हम चोर दिखात हई? ऐसा लागत कि दौड़ाए बा हाफत हऊ। हे दीदी, दौड़ाए त केहू नाय बा, लेकिन बहुत खुशखबरी तोरे लिए हम लइके आई हई। कतौ गहनो न पाई का? इनकर दिमाग त हमेशा गहना पे रहत है। अब खुशखबरी हमरे लिए का है, बतैबी तबन जान। वो ऐसन खुशखबरी हो, अगर तू सुन लेबू ना, तोहार दिल इतना खुश होइ जाए, तू पंछी बन के उड़े लगबू आसमान में। करे एक आध 2000 के साड़ी मंगाए ही का? इहाँ 1 रुपया हमरे लगे नाई बाटे, आइन है का 2000 रुपया के बात करे। ए दीदी, कतौ एहर रंग बिरंगी, कतौ एहर रंग बिरंगी, कतौ एहर रंग बिरंगी। अबहीं होली के यो दिन हो, इतना जल्दी रंग बिरंगी अबीर उबीर न मंगाई देख हम। उ हम नाई कहत हई। तब रंग बिरंग के थोड़ी कहत है? कतौ नीचे हरियर बा, कतौ मुड़े पियर पियर बा, कतौ हरियर हरियर, कतौ लाल लाल, कतौ गुलाबी गुलाबी, कौनो जालीदार है, तो कौनो कॉटन वाली। और ये साड़ी मंगाए है का? हम साड़ी के बात नाई करत हई। अब तही कहत है, कतौ यहाँ रंग बिरंगी, कतौ मुड़े पे, कतौ जाली वाला, कतौ कैसन सड़ियो हो तब ना। अपने वहाँ जंगलवा पे ना एक ही बाबा आई हैं, बाबा। भाग, भाग जूते, भाग। तो बाबा भी तो का करी हम? कुछ करबू ना, चला उनकरे लगे, हाथ गोड़ जोड़ा और जवन सब चढ़ावत है, उ लई चल के चढ़ावा। कौ चढ़ावत है? बैगन। नहीं। हमरे लाज लागत है, कैसे बोली? ऐसे लागत है कि वो अपन लिया के मेहर चढ़ाई देत है, उनका केहू लिया के अपन भतार चढ़ाई देत है, लाज लागत है। मेहर भतार ना चढ़ात है, ऊ चढ़ावत है, ऊ। ऊ का? अब जैसे समझ जा, का ऊ पहिर जात है। अच्छा, साड़ी चढ़ावत है नी? चल, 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 उठ, उठ, उठ। उठ, चल। इतनी लालची तो हम अपने जीवन में कतौ नाई देखे। अब तो कहीं का पहिन जात हा, तो साड़ी पहिन जात हा, कपड़ा पहिन जात हा, फिराक पहिन जात हा। अब हमरे लिए तो हम साड़ी पहिनते, सड़िए में लिए थुआ होए ना, तो हम सड़िए लेबे चलब ता। जवन अंदरवा पहिर जात है, अंदर में मतलब चड्ढी गंजी? हाँ, उहई तो हम कहइन चाहत है कि उहई हम देखे ना, चार ठी मेहरारू आइन है और उ बाबा के कतौ मूड़े पे, कतौ हाथे पे, कतौ गोड़े पे, कतौ पहिराइ के जात है। उ बॉडी मतलब चढ़ावत है, कुल बॉडी पहिनावत है। हाँ, और ऊपर से पैसा चढ़ाए के जात है। हमें लागत कि पागल हो चुकी है। अब तो ले चल के पागलखाने इलाज करवावे के होई और तोके घरे भेजवाए, वहीं जाए के माई बाबू तोके पागल वाला खान ले जाए, इलाज करवाई, हमें इतना पैसा नहीं है। पागल तू हउ, हम ना। जब हम कहत है कि बॉडी वाले बाबा आई हैं, तो तू हमरे बात के विश्वास काहे के नहीं करत हउ? अच्छा, ये बताओ, गोहरी वाला बाबा देखे, बॉडी अथुआ वाला, अरे मोबाइल वाला बाबा देखे, पैसा वाला बाबा देखे, और कांटा वाला बाबा देखे, नागा बाबा देखे, लेकिन आज तक बॉडी वाला बाबा ना देखे हैं। तो उहई तो कहत है, जब नागा बाबा देख सकत हूँ, ऊपरी वाले बाबा देख सकत हूँ, पैसा वाले बाबा देख सकत हूँ, मोबाइल वाले बाबा देख सकत हूँ, तो बॉडी वाला बाबा काहे के नाहीं देख सकतू? उहई नया आएन है बॉडी वाले बाबा। अब हम तोहके इतना ही कहा, तोहके हमरे बात के विश्वास नाहीं बा ना, तुरंत उठा, हम चला दिखाई तोहके। अच्छा, ये बताओ, जब चलबी, देखावे चलबी, चढ़ावे चलबी? पहिले चला देख ही आई, तोहके विश्वास नाहीं बा ना, और उ बाबा से कुछ पूछताछ लेवा जाए, ओकरे बाद जब विश्वास होए तब चढ़ाओ। चढ़ा जाए ना, हाँ, हाँ, चला तुरंत उठा। अरे बाबा! देख दीदी, हम कहत रहे ना, ते हमरे बात के विश्वास नाहीं करत रही। अब देख अपने आँखी से। क्या नजारा है! तो बहुत ढेर के हौ रे। हाँ। क्या माल है यार! इनमें से चार पाँच ठे उठाए चल तू ले। ये है बांधे वाला। हाँ, तो लाई ले ना। बच्चा, जितना आपको ले जाना है, सब ले जाओ, लेकिन अरे, मगर सुन लो पहले, हेलो, हेलो, सुन लो, अरे, एक्सक्यूज मी, पहले हेलो, श्राप लगेगा आपको बहुत बड़ा, आपका कभी विवाह नहीं होगा और आपका विवाह टूट जाएगा। ऊ काहे के बाबा? अरे बाबा में यही खासियत है, आप जितना ले जाना है ले जाओ, मगर पैसा चढ़ा के। और बाबा का कहना है 10 रुपये लेके हमने चढ़ा, चढ़ा के ले चले। नहीं बच्चा, 10 रुपए नहीं, एक का दाम 200 रुपया और दो का दाम 400 रुपया। आपको ले जाना है तो ले ऐसे बढ़िया दुकानी पे हम 100 रुपये के चार ठे खरीद लेब दीदी। लेकिन यहाँ का महत्व है, आपका सारी मनोकामना पूर्ण होगी। आप इस बॉडी वाले बाबा को अगर आप बॉडी चढ़ाती हैं तो आपको मनचाहा वर प्राप्त होगा और आपको धन प्राप्त होगा। ए बाबा, हमरे लगे पैसा बा लेकिन खुल्ला ना बा। हाँ, तो यहाँ देखिए कितना ढेर सारा पैसा है, इसमें से खुल्ला ले लीजिए और 2000 का नोट चढ़ा दीजिए। हे, 2000 के नोट बा हमरे लगे। बच्चा, आपने यहीं से चुराया है। हमारा अंदरूनी दृष्टि जो है, आपके चारों तरफ देख रहा है, आप क्या ली हैं, बाबा, क्या उठा रही हैं। कहत रहे ना। और बगल वाली बच्ची जिनका शादी है, उनके हाथ में 2000 नोट है। कहत रहे बाबा। अच्छा, ये बताओ बाबा। गरीब आदमी हम सभे है। ये बतावा, कैसे कैसे बाबा, तू बाबा बन गया, बॉडी वाला बाबा हो? हाँ, हाँ, ये हमरा नहीं समझ में आवता। बच्चा, आप सब नहीं समझ पाएंगे, बहुत बड़ी पहिराई दे का बाबा? नहीं, आप जब सच्चे मन से आओगी तो आप पहनाओ चाहे चढ़ाओ, उसमें कोई दिक्कत नहीं है। सच्चे मन से आए रहे तोहरे लगे, का तो हो ना आप दोनों खाली हाथ आई हैं, तो आपकी कोई भी मनोकामना पूर्ण नहीं होगा। आप दोनों जा सकती हैं। के नंबर के हो बाबा है? ये बिना देखे बता सकते हैं कि 30 नंबर का है। ए बाबा, तू एहर ओहर नजर नाई करता का? नजर चारों तरफ होता है, लेकिन हम गलत चीजों पर ध्यान नहीं देते। अबे साले। हाँ, गलत चीज ध्यान नहीं देता। ध्यान ना देता, गलत चीज ले हाँ, गलत चीज लेके बैठा है यार। अरे, हम कह रहे हैं ना, हम इसका जाप किए हैं, ये गलत चीज नहीं है, ये सब पुण्य का काम है। आपका मनोकामना पूर्ण होगा, जिसका होता है वो आके हमें चढ़ा के जाते हैं। आज यहाँ तो कल कहाँ। ये कैसे पहिन जात बाबा? इसका नाम है जाली वाला बॉडी। ये पहिर कैसे? तो देखा था ये वहाँ। अरे, जिनको पहनना है वो जान जाती हैं, हमसे इतना आप मत पूछिए, आप सब जाइए। और ई बताओ, ई तो बिचवा में देखा या अथुआ हो ना, फाक हो, तो ई कैसे पहिन जात हो? आप सबको इतना फाट गया हो दीदी, छोड़ के खराब हो गया हो। फट नहीं गया है, वो फैशन है। जैसे जैसे आएगा, अभी आप देख रही हैं ये फैशन, आने वाले कल में इससे ज्यादा फैशन बढ़ता चला जाएगा। आप सब हमारा टाइम बर्बाद मत कीजिए। तब तो आगे चल के सब नंगे घूमी। हाँ, आने वाले समय में हो सकता है, कोई इसका मतलब आश्चर्य वाली बात नहीं है। ई के नंबर के हो बाबा? वो 26 नंबर का है, वो आप सबके काम में नहीं है। देखू, हम कहे रहे ना कि बाबा कितना टैलेंटेड है, बिना देखे बताई देत हन कि कौन कितने नंबर का। तो आप सब यहाँ आई हैं सिर्फ मेरा मजाक उड़ाने। अरे नहीं बाबा, मजाक देखई मतलब कि हाँ, का का चढ़त, का का ना, तो हम लोग जब बाजार से खरीद के लिए तब चढ़ाइब ना। नहीं तो आप सब हमारा टाइम व्यर्थ मतलब बर्बाद कर रही हैं। आप सब जा सकती हैं। तोहरे में थोड़ा हमने कि हाँ, हमने ढेर क्या हो, जब मन का तब ये चढ़ाई दे। नहीं, तो आप सब जा सकती हैं, बाबा तो बहुत दिन रहेंगे। आप सब लेकर आइए, चढ़ाइए और मनोकामना पूर्ण कीजिए, नहीं तो 200 रुपया लेके आइए। बहुत दिन आबा भाई। हाँ, अभी हम सालों साल तपस्या यहीं करेंगे। और तब ना एक काम करते हैं ना, बिहान जाए बजारे, आज जो बजारे, आज ही जाब। आज जो बजारे, ओकर बाद लेके आए, बिहान लेके आए, चढ़ाई जाए। ठीक बा बाबा, दुई ठे लिया के चढ़ाइब ना। हाँ, जितना ज्यादा आप चढ़ाएंगे, देखिए यहाँ तो कोई लाखों में, कोई हजारों में पैसा भी चढ़ा के जा रही हैं। आपको जो इच्छा हो आप चढ़ा के जाइए। चला ठीक बा, ए दीदी, चल तब पैसा दे, हम लिया के चढ़ाइब। हमहू बियाह करे के बाटे, इतना दिन होइगा, जौने बाबा हमके आशीर्वाद दे, सुंदर लड़का मिले ना बाबा। हाँ, आपको सुंदर लड़का मिलेगा, लेकिन वैसे ही सुंदर और महंगा वाला बॉडी लेकर आना, चढ़ाना। अरे दीदी, हमरे लगे 1000 रुपया बा ना। सेट लेगा, सेट। पूरा सेट लेके आए, ऊपर वाला, निचवा वाला ना बाबा। हाँ, तब तो आपका और ज्यादा मनोकामना पूर्ण होगा। चल सेट लेके, चल। ते जो चला, बोला, चला, चल, सेट लेके आई। बच्चा, अब हमार बियाह होई। अरे ना लिया है बाबा हमने कुछ। अरे कुछ भी नहीं लाई है। ये हमारा ही पैसा है। अरे तोहरे वाला ऊपर रख देते हैं, कुल तोहरे ऊपर रख देते हैं। बच्चा, ये बहुत गलत आप काम कर रही हैं। ए बाबा, तो चड्ढी पहने हा कि ना? पता नहीं, हम कई साल से ऐसे, हमें कुछ नहीं पता हमारे शरीर पे क्या है, क्या नहीं है, हमको नहीं पता है। त कुछ लौकत रहे से कि वहाँ देखी तब का होए? तो आप देख सकते हैं, जिनको देखना है देख कर अपना चली जाते हैं। बाबा है, सन्यासी हैं, बाबा तो नंगे घूमते हैं, कोई दिक्कत नहीं। कैसे तो वही ही खड़ी है रे? तो तई ओहर का करत रही ओकरे लगे बैठ के बबुआ के? वो पूछत रहे चड्ढी पहने हैं कि नहीं बाबा? खोल के देख ले हो तू। वो तो कहे से खोल के देख ला। तो देख ले चाहत रहा ना। हाँ, तो अब हमें कौन जरूरत रहा खोल के देखे भी तो का करे पूछत रहो जब जरूरत ना रहा तो हमके कोई भी आ जात रहे मेहरारू लड़की ता उन्ने बेचारी आवत रहे, लगे बैठे रहे। हाँ, तो उन्ने बाबा है, उन्ने चले। अच्छा, चल, ए दीदी, अब हमरे लगे 1000 रुपया बना, हम बढ़िया वाला पूरा सेट लिया चढ़ाई, हमहू बदे सुंदर लड़कियां मिले। हमें साड़ी बिदा पैसा ना रहा तो, अब बाबा के सेट बिदा पैसा हो गया। उ ऐसे का बात बना, हम भुलाए गे रहे दीदी, 1000 रुपया हमरे बैगी में रहा। हम बताई देत हई, हम बढ़िया वाला लेके आए, बढ़िया वाला बाबा के चढ़ाई और बढ़िया बढ़िया लड़कियां मिली, हमार बियाह होए। हाँ, चला पहले चढ़ाए के बाद फिर पता नहीं होए कि ना हो, पता नहीं झूठे कहत है, सही कहत है। सही कहत है, हमके बाबा के ऊपर पूरा विश्वास बाटे। हाँ, बाबा के ऊपर कैसे पूरा विश्वास होइगा तोहका? अरे, इतना आदमी आवत है, चढ़ाई चढ़ाई के जात है, बिना कामे पूर होए, बतावा, जेकर होत होए, वही न लिया के चढ़ावत है। अब चल दीदी, जल्दी जल्दी। 1000 रखी है ना? हाँ। 1000, 500 के अपन ले आई, 500 के हमें उदे ले आई। चल। हाँ, 500 रुपया अपन दे दू, हमरे लगे पैसा वैसा नाहीं बा, चला। A few moments later. अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। तोहके आपन बना लेले बानी। हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी। हाँ, ई बतावा, तू कहाँ इतना झोंकत जात है, अपन बहिन चोदावे जात है, बहिन चोदाव नहीं ते, आज तरस पकड़ लिया। अरे ता भौजी तनी इज्जत थे, ई तहाँ हम इज्जत से नहीं, अब तक गिरे हो तो का, तब घाव लग जात नहीं? उहे कहावत त आ गए, उल्टा सिपाही तोल के दांते। अबे साले। हाँ? एमे कौन कहावत हो? एमे कौन कहावत हो? हम जब आवत ही ओसे तू आवत है, ऐसे कौन जरूरी रहा तुम्हें लड़े के? भौजी देखा, हम नाय बोलत है, एतल ता मतलब हो गए। हम तोहले धलाई जात रहे, इतना तेज तू धोते आऊ, अगर ना पतले होई ना, तब आई नाले में गिर जाओ तू। लाड़े में? अरे लाड़े में ना, नाले में, नाले में। हम तो सोची लाड़े में। का भौजी तू, हम मतलब हमले जबान का हमेशा उल्टा अर्थ निकालत हूँ ना। तू उल्टे बोलबे करत है, उल्टा अर्थ न निकालब। ए भौजी, ओइथे ने, एथे बात तोहते पूछे के रहा। पूछा। ई तहा थे, हाँ। तोहार बहिनी तहा है? अबे साले। हमरे बहिनी से का मांगे तोके? हाँ? नहीं, हम तब बैठ ना, उही खेतवा में तोदत रहे, त हम तोते आई हुई है, रे, त ना आई रही, त हम ते ढले। खेतवा में केकर चोदत रहे? अले हम तोते तोहार बहिनी आई हुई है, उहे। बहिनी की? हमरे बहिनी के चोदत रहे खेतवा में? अरे ता भौजी, तू तो उल्टा ही समझा तो। उल्टा सीधे बोलबे कर, उल्टा सीधे बोलबे कर। अब चल तोर माई को लेके आज, आज अरे हम आज चला तुरंत। उ ना थे तम तोदे, उ थोदे, उ का कहा थे नोते, अब हम पिछले वाले बिदुइया बैठे बोल रहे, तब वो माल था नहीं। अच्छा, खेत में खोजत रहा? हाँ, उहे, उहे, उहे। अब खेत में खोजत रहा? हम तो ते हलियल हलियल पाले आए हैं, तो तू तो है लहू ना, ती ओन्हे देई ती है। कसाई फूल लेकर आ रहा, देता ही है, हाँ, देता ही है। ए भौजी, ओइथे इतना नया नया पहिनते तहाँ दल हू। ऊ ना, एक बाडी वाला ना, बाडी जाने से बाडी? बाडी हमार बहुत बना भौजी। एक बॉडी कहा थी, बॉडी। हाँ। बाडी जाने से बाडी? कौन बाडी? जो तार बहिनी पहिने त रही। देता भौजी, तू त पहिने हऊ। त हमार त ब्लाउज हौ। हाँ, तो तले अंदर पहिन जात है। मतलब तू सही में अपने बहिन देखे रहा पहिनत के? नहीं, हम तो हैं और तले बहिन देते। हमें और हमर बहिन को देखा था, और अपने बहिन ना कुछ देखता, अपने बहिन ना कुछ देखता। ए, भौजी, अच्छा ई बताओ, तो अपने बहिनी ते बियाह तला था, हम तोरे बहिनी ते बियाह तला बिना आई थे, तू हमें बहताए, बहताए लोट माला तू। अरे हाँ, फिर बताओ, उ जोन बाडी होत ना, हाँ। एक बाडी वाले बाबा आई हैं, बाडी वाले बाबा, वही हमने गा रही। ई बाडी वाले कौन बादा है? बाबा। बादा उ है ना? बाजा ना है, बाबा। अच्छा, बाबा। हाँ, बाबा। कहाँ आई हैं? जंगलवा में अपनी। चड्ढी बाडी वाले। का भौजी, हम तो मदाद पेल तले ला दी ना। के पेला? के पेला? के पेला? हम तो है तो हैं। कहा नहीं मजाक पेले लागू? अरे मदाद तलाई लादू तो है तई दादा, यार, तो है दादा तू ना था। सुना ना तो उसे बोला था, अब ही कहा मजाक पेले लागू, मैं कहा था मजाक करे लागू। ते ओथे त, लेकिन तू तले ताहे बोलत है। ए भौजी, तोहार कहा त दुलवा धइले ही, लेकिन अपने बहिनी ते तनी बियाहवा तला तू हमार दे। गोड़ ओड़ जिन धरे, तोहार सकलिए ना बियाह करे लायक है। और हम अपने बहिनी के ना हैंडसम लड़का देखब, अच्छा खासा एक नंबर के। और घरो रहे ना जरूर दुइ तीन तल्ला रहे, तीन चार तल्ला। अरे तो ओथे त हम बनवा देबै ना फटाफट। फटाफट ना बनाए पर देखा था कपड़ा पहने रहा था, पेट खुला रहा था, फटाफट बना अरे तो अब दाना तू फैशन हवी वाला एकदम। पेट खोल के फैशन हो चला, चड्ढियो खोल के लड़ो हाँ, दिखावा तो चला हलो पेटवा या थुला है। बात तो सही है। वो कहीं लड़ो खोल के चला कर फैशन हो वो। ए भौजी, इतना खतरनाक मजाक जिन चला, ई ना तोहार पेट ना खुला है, हाँ? का खुला हवा, देखाया। या तोहार पेट ना खुला है, बताओ तो बुद्धि हमें। अब मेहरारू लुग्गा पहिरा थी, तोरे मते शर्ट ना है, शर्ट खोल दे। हाँ, तो बंद कर करा, ऐसे बंद कर चला करा। हमार ता देखा था, हमारा तो पेटवा देखा था, तो हलित नहीं। लेकिन भौजी, लेकिन तोहार तो ई दूधो देखाता, मेहरारू केतना देखाता। हाँ, तो तोहली ना, इतना बाला बाला थोड़ी ना हमार। बड़ा तो चाहे ओढ़ के लौकत हौ ना, लौकत हौ ना। ई थाली थलवा अंते बहिनी ते नाते नहीं तो हम ना, एन्ने चाहिए ना थान देत ले जाए दंदले में। तो बताइबे तनी। का कहा? तू ना। थान देता तू हमें? थान मतलब मलाई, मलाई। मलाई दे तो हैं, एक थे। ओ, कहीं से मड़ई, कहीं से मड़ई देला। आए, कहीं से मड़ई दे। हम सुने कहा है, ले चली इनका कतौ छान दे। ऊ ना, थाने मतलब तू गधा भाऊ। थाने वाला मतलब तू ता थमदू थाने मतलब। छाने मतलब जौन जंगल में जात है, कुल लड़की लड़को मिले जात है। ऊ वाला थाने थोड़ी ना हम कहत हई। बताओ, बताओ, बुनिया थान ते थी आई तो है। हम बुनिया ना खाए। अब बुनिया ले जब माए, वही अपने बहनी खियावा, जौन है। ए भौजी, तहाँ दाइन तोहर बहनी आथिल तू तहे लहु ने। उ गए बाडिया में, बाजारे भेजे होके। तहे हो तू हमहू तला दे था, तो हम दियाए दे होई। अपने पैसा की? हाँ। तो हमें का पता कि वो गई थुआ तोहरे पैसे के आने जाए रहन, थू करे होई। तो बतावा, हम दाई दियाए दे ना। वापस आवत होए। अब आज ना भेजे बजारे गए लेके आए, भले जब ओके बाबा चढ़ाए, बाडी वाले बाबा के। बाबा चढ़ाइए? हाँ, चड्ढी गंजी मतलब, चड्ढी बाडी वाले बाबा है ना, उनके चड्ढी बाडी चढ़ाई जात है, वो पैसा चढ़ाई जात है। तब ना जे जौन मांगत है ओके उ मिल जात है। और अगर तुहू के ना जरूरत होई ना, तो जाए के चड्ढी बाडी चढ़ाई दिया, जौन मंगबा तौन पाई जाबा। मतलब चड्ढी बाडी चढ़ाई देबा, जौन चाहबा तौन मिल जाए? हाँ। ई बादा, बादा, मतलब बाबा, बाबा? हाँ, बाबा। और ना, अगर ना उनके ढेर पैसा, इतना पैसा उनके लगवा रखा रहा, अगर ना उनका पैसा को चुराइबे ना, तो हो जान जाही बगैर देखे बाबा। हाँ? हाँ। तोरा तब ठीक है भौजी, दा तू ना, दा। हाँ, तो लेकिन जाए के तू वापस ना हमार बहिन जिन मांग। चोदी, चोदा, चोदा, करत है, तो हम ना, ऐसे मुंह फाड़ने लगल मन बात है। जा, जा, छिन लग, बोले बुद्धि नहीं, बोले जा। भौजी, इतनी खतरनाक बोलत है और इतनी खतरनाक है, नहीं बतावा, का बताई। लेकिन अदल बबवा होए थलवा ना, त तल थई एनते बहिनिये ते मानब। और लोतले बात, लेकिन ई टाटा वाला बाबा देथे, लड्डू वाला बाबा देथे, मोबाइल वाला बाबा देथे, पैसा वाला देथे, तुर बाबा देथे, लेकिन ई थलवा तद्दी बादी वाला बाबा त अइया आइते। ओ, ई थलवा हमले माल के मतलब गुमलाह कल जाई है। एते हम तलथई ने, इतने दाली में तत्ता ते बोलाए के लेत आइब और उनतल दोदी लिजवाए के आइब। और इनते दानी में थलऊ के पेलवाइब ना, तब थई लई है। हाँ, ए तली तिहा नाय। अच्छा हाँ, तली देख लई पहिले, थही हो ती डलत, तब तत्ता ते बोलाए ते लेती आई, तब इन्हें थलऊ के बतवाई हम। दवा ना आई हन, दाव भले ते मेहलारू ते थलवा लादा ती, डोरा डाला था। तली देती बदवा त हाँ हो।